ध्यान ले तो लइके आई गए। सरवा चार महला, इतना बिल्डिंग, इतना वजन गठरी लइके हम कैसे चढ़ब? लगाई देखी जौन है, कुछ दिमाग लगावे के परे। रुको जरा। अरे मोरी माई। वाह, इतना वजन बतावा, इतनी गर्मी में चार महला कैसे चढ़े? कुछ दिमाग लगावे के परे। अभी मजा आएगा ना भिड़ू। यह मनइया चारई महलवा पर रहत है। रुपया नहीं कि जवन है, फंसाई बकरा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। या लैला छुहाड़ा, 50 रुपया किलो छुहाड़ा, ईरान से एकदम ताजा माल आई बा भाई, समुंदर से उतरा बा भैया। लैला छुहाड़ा, एकदम ताजा माल है भैया, 50 रुपया किलो, लैला झाला फटाफट। छुहाड़वा बड़ा सस्ता बेचा था, 50 रुपया किलो बा, का चली ले ले क्या? ले ले भैया, एकदम ताजा माल, बढ़िया छुहाड़ा बात है, ले लो। का हो? का हो? का बेचा था? छुहाड़ा देखा, एकदम ताजा माल, बढ़िया ईरान से आई है। हाँ यार, देखे में तो एकदम फ्रेश माल दिखाता। का रेट दे है? अरे एकदम सस्ता देता है महाराज, 50 रुपये किलो। कई किलो होए? अरे भाई, 25 किलो। दे दे हमें पूरा। पूरा दे दे? पूरा दे दे। ले, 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 एकदम बढ़िया माल। लाओ, पैसा रुपये ले आवा, फटाफट जो है लेके जा। रुको जरा। ये बानो दे, लाओ पैसे। हाँ, ला, 750 रुपया, हाँ? चलो भैया, धन्यवाद बहुत बहुत आपके, हला। एके उठवावे रखिए। अरे ला, ला, उठवा दे, बड़ा वजन है। वजन बा ना? आराम से लेके जाए। अरे मेरी बपई भाई, चौथा महला रही थे, आ ले चढ़ ले। अरे तू बहादुर आदमी है एकदम। पकड़े, पकड़े रहा, पकड़े है, पकड़े है, पकड़ा राजू लेके जाए। चलो ठीक है, आया? ठीक है भैया, ठीक बा। सस्ता माल पाइया है, लेके चलते ही दुकान खुश हो जाई है। अरे बाप रे, घरे चले ले खवाए खूब, यह कैसे चढ़ जाई लेके तब। अरे बाबा हो। गवा लागत चली हमहू धीरे धीरे का। ये देखी, यही तो लिखा छुहाड़ा, हालत खराब हुई चढ़त की। अरे बाबा। ए तेरी। आ तेरी। अरे बप्पा रे। हाँ, कैसे तो आइए। अरे के रूम में भितरावे के बा। ए दुबइन, ला छुहाड़ा लेके आई है। ए भैया, ए। ई कहत ही, हमार मन चेंज हो गई, छुहाड़वा ना बेचब हम। का? हमरे मलकिन कहीं छुहाड़ा ना बेचे के बाटे, हमका बढ़िया भाव मिलत है, जाना भैया। एक काम करे, यही ले पकड़ा अपन पैसा तू, अब जो हम राय दे छुहाड़वा ना बेचब हम। अरे यार, तू बड़ा बेवकूफ है, इतना मेहनत से देखा था, हमार गांड फट के ले आ, ले आ, तू कहा था अब ना बेचब जो भाई। भैया माफ किया, अब का करी, जौन है वहीं के हमरे मलकिन फोन किया है, कहीं जाए जैसे ज्यादा भाव हमका मिल दुकान ही दे जाए जाना, तो राज जाना भैया, राज हमें का ले लेते ही। कहो? हाँ भैया। चार महला हम चढ़त, चढ़त, चढ़त मर गए, जौन बा देखत है, हमार गाड़ी के पसीना ऊपर चढ़ा था, तू कहत है न बेचब। ना भैया, ना बेचता हूँ, माफ की है। और टेंशन जिन ले, देखा, हम यहीं रही थे चौथे महलवा पे, जाने? हाँ, ले जाओ, ले जाओ। केसरवा बड़ा पनौती मनई बा, बड़ा चालाक बा हो। कहो चढ़वाइ लिहे कि हमसे चौथा महला, कहा त ना बेचब हो, लेके भागा पैसा हमार रिटर्न कइके। ऐसा मनई ग्राहक मिल जात हैं, बताओ।